कहो मम्मी। हाँ। अच्छा, तू काहे पिन उन नाई लगाऊ? तू हम सब देखा हमेशा 24 घंटा पिन लगाए रह तू कुछे लगाए रहा, हमरे जमाना में पिन नाही रहा न बहिनी। हाँ। अब हम आप चन कैसे सही परे, अब तो कुछे लगावा कर, फैशन आई गया बा हर एक चीज के। हाँ। हाँ। मम्मी, तू अपने आप के काहे एकदम बुढ़ापा समझे लगत हू? अरे। तोरे सब इनके उम्र का बम्बई उम्बई में जाए के देश परदेश में देखा, केहू सूट पहिनत है, केहू जींस टॉप पहिनत है। अरे, तो पहिरे ही दे, हमार पचन के, हमरे पचन के ना निकल लागे, ए उम्र में सूट और ई मैक्सी पहिरब। हाँ। और ए कुल ना अच्छा लागे हमें पचे। हमार पचन के जौन संस्कार बा, उहई रहे। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा कहो मम्मी। का? भैया का शादी जब करे रहू, खूब खुशी भई होबू ना? ले बहिनी, हम तो हमार सास के रहत, हमहू सास के हुक बनत रहे, त खुशियाली त रहबई करे बेटवा। सास बने के खुशी इतना ज्यादा होत रहा? बहिनी, तब का? हुकुम चलावे बदे। हाँ? और का? हाँ। अच्छा, नाचत गावत खूब होबू ना? ले बहिनी, जौन सहूर रहा, तौन मनई करते ही रहा। हाँ। तब का ना? हाँ। नचतउ रहे, गावतउ रहे, हाँ। कुल करत रहे। हमरे दिया नाहीं खुशी भई रहू? काहे तोहरी जान नहीं, तोहरी जान बहिनी सोचत रहे, भगवान माँ जोड़ा बनाए रही। हमारे दुई ठे आवत हैं, दुई पतोह, दुई बेटवा। हाँ। हाँ।